तू लेखे पतोह हुआ हूँ, और केहू पतोह ना यहाँ। ए बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला, अपन बदला धनवा कुल ले लिया। अरे, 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 अरे। ले जा, ले जा अपन धन। अब काव बताई हम? अरे देखत ह, दिन दुपहरिया चढ़ी आए बाटे, आ अबे तक घरे से केहू आए नाई। हम हियाँ मशीन पे अकेले परा ही, धान काल पीटे है, आ कुल ओसावे के परा बाटे। आ अबे केहू के ख्याल नाई ना के धान ओसावे के बाटे। हाँ? Oh no! अबे वही चली ही जब 12 बज जाए, रह जाए, आवत जाए, आज हम बताई। चार दाईं सहेजे है, आ दुई दाईं घरे गए हैं कि चली आवत जा, चली आवत जा, ओसावे के बाटे। लेकिन देखत है आजकल के भैया पतोह, वो जल्दी सुनती नाय, वो अपने लाली लिपस्टिक रंगावे में जौन है समय बिताए देती रहे। के कहे सुनाई क्या? रह जाए बताई त हम। बतावा इतना टाइम होइ गई, अबे तक केहू देखा नाय। हाँ, आजकल का पतोह एकदम बतावा हीरोइन बन गई है। अरे तोहका सबके अबहे के टाइम बाबा, अरे रतिया के 12 बजे आए हो तू, अबहे के चली हाथ गए ना, अबहे के चली हाथ गए ना, ओसावे दुपहरिया। हाँ, सब मनई अपन अपन काम पे गए कहाँ, इनका सब दुपहरिया चली यहाँ ओसावे। सुबेरे से लखत आई, और लखत लखत हमार आँख खोर्राइ गई। ए बुढ़ऊ, का तोरी के नाई बैठे क्या है? हमका सब खाना बनवा, बर्तन माजे, कपड़ा धो, पूरा काम कर तब आवे क्या है? तू तो सुबेरे से आके बैठे है। बैठा यही हम हियाँ। तब का कर रहा अरे हम हियाँ लखत ही, एक अब्बे से आवा जाओ ओसावे के बाटे, दुनिया अपन धान गेहूं ओसाए घरे में अंदर रख ले बाटे। अबे छक छकावे लगी भगवान ना, तब एका जिन केहू खाऊ, निक के खाऊ, खात के तो एक एक लोटा, एक एक पसेरी लेके दौड़बू। ज्यादा बोला जिन, बताई देता ही। लाठी उठाओ ना तो एकदम सही हो गया। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, पता है, ठीक है। आई हाथ गऊ, तो ठीक है, चला ओसावा फटाफट। हाँ, ओसावा। ओसावे चलता ही, लेकिन बोले जिन। हाँ, हाँ, बोलब ना, लेकिन ओसावा, अब बिना कुल ओसाए जाने तब घरे का जाके जान लू। हाँ, ओसावा फटाफट, ओसावा फटाफट। अरे लखत बाटू भरबू। हाँ, जल्दी ले, ओसा रहा, ओसा रहा। तू सब एकदम सुकुवार हो गया। अरे, लखत का हो भाई हमार मुँह? अबे, हमार मुँह ताकत यही ने। ये हमार धनवा कैसे पतराए गया? अबे, लखत का हो हमार मुँह, जल्दी थिमा रहा, थिमा रहा जल्दी। आ तोहका अलग से कहइ खोए, जल्दी ले ओसाए रहा, ओसाए रहा जल्दी ले। आ तू उनका बोलत है, तू लखती हो, जल्दी ले थिमाए रहा, कहत ही। कहत ही थिमाए जल्दी ले। अरे जल्दी ले ओसाओ पतोह, और तेज से, और तेज से, और तेज से, जल्दी से खतम हो जाए। बिना ओसाए छुट्टी ना मिले। और जल्दी, और जल्दी। तू थिमाए नाहीं पावत यहू, थिमाओ जल्दी। तई रहे दे, हमका लाओ, हम थिमावत ही। अभी देखावत ही हम कितना जवान ही। छोड़, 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 छोड़। अरे मोरे माई हो। जल्दी जल्दी भरे रहा जा, जल्दी जल्दी भरे रहा जा। अरे मोरी माई हो, करिहइयाँ टेढ़ होइ गई। अरे अबे का करती हू? अरे जल्दी थामा, हम गरुआन ही। थामा जल्दी से, ओसावा जल्दी से। तो कितनी बार समझाई हम? अरे जल्दी लथी मारो ना थी, जल्दी लथी मारो, मम्मी के सोता जिन रे। अरे राम, हमार तो बोलत बोलत करिहाँय पिराए लाग। अब कहत ही पतोह जल्दी ले ओसाए रहा, नाहीं देखत हो लठिया, आ दुइ लाठी मारब सही होइ जाबू। आ साबास रात जल्दी ले देहे रहा, देहे रहा। और जल्दी, और जल्दी, और जल्दी ले ओसाए रहा। हम कहत जल्दी से ओसावा। अरे, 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 पतोह, अरे, अरे, मोरे माई हो। ये तो पतोहिया मारे से हमार करिहइयाँ। अरे भइया, इतनी दावा क जोर होइ गई है, देखत है पतोह हुए हैं, ये देखत है मारिन हमका। अरे राम हो। अरे लखत का हो, जल्दी भरा। आ ढोवे का है, मुड़े पे तोरे से उठाई देबै, आ फटाफट ढोइ लू। बहे लइ जाबै, बुढ़ऊ के था बिना तू रहा। हाँ, तब के लइ जाए? हम मुड़े बोझ लइ जाबै। हाँ, नहीं, हम लइ जाब मुड़े पे, हम लइ जाब मुड़े पे। बोलत यहाँ चौदहवा, हाँ? इंग्लिश बोल बोलत यहिन। कहो बुढ़ापा होइ के हम ढोई। आ ये खाली भरे, आ ढोई हम, हाँ? आ ये कढ़ैया बस केवल खाए, आ काम करावे हमसे। ओ ना, पसेरी पसेरी तू खाबा, हम मुड़े से ढोबै। ढोब ना, अपन ही ढोया भर दे करी। अरे तू ना ढोबू तो के ढोए? हम ढोब? हाँ? अपने अपने पछले के तो घुमावत यहू, हम चली ढोई। जल्दी भरे रहा जा, जल्दी भरे रहा जा। अब की बार हमरे खेते में पिछली साल से बहुत ज्यादा पैदा भव धान। अब चलत ही समधियाने पहुँचवाउब, अपने सढ़ुआने पहुँचवाउब, लेकिन तोहरे सबके नैहरे एक चूर न पहुँचवाउब, बता देते हैं। ए बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला, बता देते ही। का हम ज्यादा बोलते ही? पहले हमरे सबके नैहरे जाए, तब जाए सढ़ुआने। ओ देखा, नैहरे पठवतिया। और का? उठ के 12 बजे आई है ओसावइ, अभी नैहरे पठवतिया। कुल हम करी, आ नैहरे पठवइये। 12 बजे उठ के आए, घरे कमवा तू करत बुढ़ऊ। देखब। आ ज्यादा बोला जिन, नाई वो धरा बात झाड़ू एक जाने रहा। अरे भइया, आजकल के पतोहन का बोलबो बेकार बाटे। अरे ज्यादा बोल दे तो भाई दुई घसपेटना मरिहैं। आ कवन इज्जत हमार रहि जाए, आ ऐसे बढ़िया हम शांत रही। नैहरे पठइहीं, नैहरे पठइहीं। बड़की नैहरे वाली भई यहिन। हाँ, नैहरे तो ना आज काम कइ देते हैं नहिया। नैहरे पठवे चली यहाँ। देखब कैसे पठवत हूँ नैहरे। तू लेके पतोह हुआ हूँ, और केहू पतोह ना यहाँ। हे बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला, अपन बटन धनवा कुल भइया। अरे, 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 अरे। ले जा, ले जा अपन धन रे। अरे, न जानी कौने पतोहू से पाला पड़ा बा हमार। अरे, पागल होइ गई हो तू, पतोहू न हो। हम जात ही, अब ही आपन कुल ढोऊ, आ कुल करू, आ उहे पे नैहरे पठाऊ तू। ठीक बा, जा, जा। हाँ, जात हा भाई। बोलाई पूरा डालम लदवाई ले जा। बतावा, इतनी दावा के जोर होइ गई है, पूरा धाने के बोरा हमरे मूड़े पे डाल दीहिन। अरे राम हो, इतना बढ़िया से हम सुबेरे से नहाए धोए रहे, आ सेंट मारे रहे हैं, आ कुल हमका गंदा कइ दीहिन ये। बतावा ला दावा के जोर भई यही ने, बैठे बैठे बच्चे खाए। बतावा, इतने बढ़िया से हम नहाए धोए रहे हैं, कुल गंदा कइ दीहिन हमका। बहुत ज्यादा बोलबा ना, अब कुछ कुछ। अरे, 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 अरे बाप रे। अरे, अरे, अब बतावा, जौने पतोह से पाला पड़ा हमार, बतावा ला, रच के का बोल दे, कुल धाने के बोरा हमरे मुड़े पे डाल देहेन। अब रच के बोले लागे, कुचरा उठाए के हमका मारिन है। आप बतावा। अरे भइया, आजकल का पतोह को बोला बहुत बेकार है। अब बतावा, अब गाँव में हल्ला मच जाए, बुढ़वा पतोहू का हाथे झाड़ू झाड़ू लाए मार खाए। हमार इज्जत कुल बेकार होइ गई। अरे, आजकल के पतोहू के मुँह लागे यही हाल होए। चलत ही आपन कतौ एक कोने टांग पसार कोलरब आ खाबे। अब घरे गृहस्थी, खेती गृहस्थी से कोनो मतलब ना हमार। हाँ, चली भैया।